हाँ भैया, अरे भैया, वो 5000 दे देता तो कुल काम हमार होइ जात। हाँ भैया, हम हॉस्पिटल में बाटी। हाँ सर, अइली, डॉक्टर साहब बुलावत बाटे। हाँ, जल्दी भेजा भैया। हाँ, गूगल पे कइ दा। ठीक बा। कहो, इतना पैसा लेके कहाँ जाता है? वो दूसरे के पैसा, हमारा पैसा नहीं है। एकर आए कैसे? अरे, वो मंकू भैया का है। कितना रुपया बा? बाप रे, कौन रुपया बा? हाँ भैया, ये नंबर बा गूगल पे के। हाँ भैया, 5000 भेज दा, डॉक्टर साहब बुलावत है। हाँ भैया, ऑपरेशनवा करे बने। हाँ, हाँ। केकर ऑपरेशन आहे हो? ऑपरेशन केकर कराए हुआ? कैसन पैसा बड़ा मंगावत हा? कर्जा मांगत हटी। का करबा कर्जा? आईफोन 14 आइल बा, वो खरीदे बा। पैसा दा, हमें घरे में राशन भराए बा, आईफोन 14 लेबा, मारब कूचा ना, बैठ जाए दांत अंदर। आ डिस्प्ले सिस्प्ले फूटी गइल बा, एंड्रॉइड फोन चलाई, बाहरे बढ़िया कपड़ा बा, बाहरे जाब देखब तो चार मनई देखिहैं, ऐसे पकड़ ये के। तार 14 में देखिहैं और ई ना देखी का? ऐसे पकड़ के। इहे तार 14 में देखी, ई ना देखी, तोरा घरे में खाए बा, पिए के ना, कोरोना आवे वाला बा। तो कोरोना आए वाला तो हमसे कोरोना से घरा तू 14 बड़का, हमारे ऐसा ना दे। सुन, कहत हटी, तू हमार सुग्गा हो ने, तो ई कहत हटी 14 आ जाई, आधा तू चलइया, हमहू चलाई। हमें ना जरूरत बा 14 लोटीन। हमें पैसा। 1.5 लाख रुपया का ई, 1.5 लाख के फोन लेके जेबू तू अपने नैहरे, जब नैहरे जइहे तू लेके आइए। हमें जरूरत ना है भी तोरे 14 लोटीन के, समझा? हमका जरूरत बाटे, एक नया नया हार आए बाटे, ऐसे डायमंड डायमंड लगा रहा, तो वो ले एक बाटे। दा कुछ पैसा हमरो कम पड़त बाटे। अबहीं तो हम ही कहे वाला रही। अरे हमार सुग्गा, सुना बतिया। हम ही कहत हटी, जौन थानवा गई रहल, कौन बियाहवा में, कौन का थान कहल जाला, हमें पतो नहीं। वो जो नौथनवा वाला रहा? हाँ। ओकर नाम करबन त मारा के दतवई तार टूटी जाए। नदी का गाड़ू नहीं त। हमारे चक्कर में ना पड़ा, तू ही गूगल पे मंगावा चाहे फोन पे मंगावा। तू हमके दे दा, हम ओके दे देबे मिश्रा जी की यहाँ। काहे ना अपन करेजवा रखी देता? और यही बरवा रख दे करेजवा रखी देबे त हम आईफोनवा कैसे चलाई भाई से? जा, जा ले आवा हमार सुग्गा। ले कब आवा। छोड़ा के देबा? दे के, दे के छोड़ा के देबा तू? दे देबे। कहिया? दिन तारीख अरे बतावा। हमने चले रहती तोके मिलल रहत का? दिन तारीख बतावा। माई कहत रहल कि ओके ई कुल ले लेके जा। अब भैया तुम्हरे कहत रहल रोल्ड गोल्ड के लेते जा। के देखी अपने ही घरे आई का पैसा खर्चा कर, लेकिन हम ही सोचनी कि हमार मेहरारू आई कम से कम ओरिजिनल एका रखबा त हमार डायमंड वाला हरवो लियावे के पड़े। लिया के देबा तब देई। डायमंड के हार? हाँ, जो नदी देखावत रहे बा जरिए अच्छा, में। का तनी सही सही बताए। हाँ। आँखी से कबो डायमंड देखले हो टीवी छोड़ के? बेइज्जती जिन करा हमार, समझा? ले आओ के दे। तार सात पीढ़ी खरीद ले हमार बाबू। ले आओ, सात पीढ़ी? हाँ। अरे दहेज देव भर के औकतिया न, उनके सात पीढ़ी औकात पे गिर जाया। औकात तार 14 ले लेता। ये पातर के, एक तो चैन डाले आते हैं। तो चैनियो लो ना जाता। अरे जब फाटत रहला, गाड़ी डाले आते हैं, गाड़ी वो लोने पे। अब इन्हें भरते बाटे हमरे छोटका सा। डाले आवा, चैन लेके आवा। का नाम है? गटई में का हार लेके आवा। 2 लाख रुपया के बनवैले दे देता ही ले जा, तुम अपने वो ले, फूंक, भाई, ढाई दे तू। तो का कुल चाहे। तो का ई हाथ दे, तू हाथ पता न कहाँ धरे, वो भाई समझ में आता। पता न कौन वाला मांगत है। कौन वाला चाहे? अरे, आई बा। हाँ, ले जो खाली ले वो। वो बेच ना, हमार किडनियो बेच दो, कुल बेच दे। मांग टिकवा रहो, मांग टिकवा का भाई? मांग टिकवा धरे है, मांग टिकवा ना, पोर टिकवा ना दे भाई हम। आग लगा। नदी गाड़ू ले हमें बेची डरही कौनो दिन ये। इतना इनकर फोर्टीन लोटीन के शौक पकड़ा बाटे। गा नदी गाड़ा फिर। ये हइये उनका का उन कार्रवाई करी? टीका फोन लगाई अभी। टीका तेरे बाबू को फोन लगाओ तो यार। हेलो। हाँ, बोलो। हाँ, पापा। हाँ, बेटा। कैसा तार बेटा को बड़ा पगलान बाटे। हमार बेटवा एकदम नालायक है। त का फोर्टीन लोटीन होत है, त का अब फोर्टीन लेबै हम? मत सारे के। त का अफान के आईफोन ऐसे कुछ कहत रहा, का फोर्टीन लेबै? आली फोन बेटा, आली फोन। हमार हरवा ले चला के बाबू, हमें कौनो दिक्कत ना है। बेटा, वो घर दुआर कुल बेच दी। तार बेटा हुआ हमें दो तीन झापड़ मार के ले गया है। अरे बेटा, मारे त हमहू मारला। रख तोहार भतार, तू जाना। चला ठीक बा, तोहे फोन करके समझावा। चल रखत है। रखा, घर दुआर बचा के रखा। भैया लुटू रही त बाप है। इनन कुल मिली हमें बेच खाए, हमें लागत हमार कौन दिन किडनियो बेच देइहैं।